ज्यादा हमार दिमाग ना सनकाना, उठाए गुम्मा मार दियो। चुम्मा? हम और सोचत रहे। लाओ दे दे, ले, ले, मुंह बंद किया, आँख बंद किया, ले। अरे हम का बताए, अब्बा झपड़ियाई दे तू, हमार दिमाग खराब करे है। दियो, दियो, जल्दी दियो, जल्दी दियो। जब तक चुम्मा ना दे देबो, हम आँख ना खोलब। हे। का हो? तू दिना भर ई मोबाइल में का घुसरा रहत हो? मोबाइलिया में घुसरा रही थे, कुछ देखी थे इच्चर पिक्चर, का करे के है, और कौनो काम है शायद? जाओ भगवान, कौनो कमवे ना है तोहरे लिए? नाहीं है शायद, बताओ। इतना खरलाक है खेतवा में, ओकर सफाई ढारो, बिया उआ नाहीं डाले के है। ओ हाँ, याद आवा, बिया डाले के है। तोहरे का याद आई, कहत हो याद आवा, और चश्मा घरा का लगाए रहत हो? भुनगा परत है रे इसी घरा में यहाँ। जाओ भगवान, भुनगा परत है, मोटरसाइकिल पे इंसान बैठा था तब परत है कि घर ही में भुनगा परत है? नाही, अपने घर में यहाँ आवा जावा करत है सारे, कीचड़ ज्यादा है, वो सर सफाई रखता है ना यही बराबर, और भाव ना बतावा करो, नौटंकी ना करो फालतू में यहाँ। ये ऊपर से हमई के बोलत है हो, और जाओ बासमती लेके आओ धान, ओका भिगो के संझा के। हाँ। हाँ, ओका डाले के है, ठीक है, सबके पड़ी के तब नाई। पहले बीवक खेतवा जोतवाए तो दी। तो कुल करवाओ, जाओ पहले। अरे कैसे करवाई, एक मिला जौन वो है बहिरा, जब कहा खेत जोते के यहाँ तो अगड़म सगड़म दूसरे बात उसार समझी। कौन बहिरा? अपने गाँव में जौन बहिरा वही तो ट्रैक्टरवा है, वही जोतवाए थे हर बार, लेकिन तो कचवाए दिया था यार। तो दूसरे के जाओ बुलाए लाओ। दूसर उधार जोती है, उधार जोत दिया था वो। तब तोरे पैसवा नहीं रही, तब जाओ एक तेल लगाओ। पैसवा रहा था, लेकिन टाइम टाइम से नहीं रहा था, तो उधार बाड़ी कइ दिया था, तब नवा ट्रैक्टर रहा ये नी। तो पैसा रखे रहे के चाहिए ना। तू ज्यादा ज्ञान ना बताओ, आपन तू काम करो, खाली घर के बारे में सोचा करो, बहरे के ना सोचा करो। हाँ तो जाओ, हमें खेत सपावा चाही। सपावा चाही। दिमाग खराब करे रहा थे। पैसा मांगो सार का तो इशारा में बतावत, हमें बहिर सनाका समझे हैं। बैठाए लियो धान असो, सार जान लियो, जाम आई ओकरे बाद जोत देबे सब। ए भैया। बाबू जयराम। जयराम, जयराम, का हाल चाल है? बहुत हरामी है सार यार, पैसा मांगे चला जाओ साला, कच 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 किया रहते हैं हरदम, जब मांगे जाओ ना इशारा में सार समझावत है, हमें बहिर सनाका समझे हैं। अरे वो ना कही थे, कही थे का हाल चाल है? का भाई दिक्कत है? दिक्कत ना है कौनो, चलो छोड़ो ओका। कहाँ रहे हो ऐसे ही? ओकरे हियाँ ना जाए, वो बहुत हरामी है सार भैया। के हरामी है? दैलवा तो कहा था। दैलवा? नाही यार, दैलवा नाही कही था, मने कहाँ तो गयो रहा? छोड़ो यार, वो सारे बात ना करो हमरे सामने, ओके नाव सुने तो हमरे गुस्सा लागत है। कहाँ रहे हो बाबू? तोहरे लगे आए ना, बिया का खेत जोते खाए, बिया का खेत जोते खाए। गन्ना गोड़े खाए? अरे यार, इतना देर हो गया अभी तक तू गन्ना ना गोड़े हो? गन्ना ना गोड़े के बाबू, बिया, बिया। अच्छा, अच्छा, बिया बोवे जात हो। खेतवा नाई बना है, ओका जोत दियो, जोत दियो, ऐसे जोत दियो। अच्छा, अच्छा, ठीक है, कौनो दिक्कत ना है बाबू, जोताई दियो, बरसी उरसी अब ये शायद दिक्कत ना है, पानी वानी बरसी, ओकरे बाद में बैठवाई दियो। अरे तोहरे ट्रैक्टरवा से जोते खाए। लेकिन एक बात है भाई। हाँ। अब की हमसे नाहीं जोतवायो यार खेत। तू खेतवा हमार जोत दिया यार। अच्छा, जोते खाए। हाँ। यह बात हम जानी कहा तो कि ओका जोतवाए देना, बैठावे खाए। जब तक कान के पर्दा तोहरे फाटत ना है, तब तक तू सुनिन नाहीं पावत हो। अरे यार, तो पैसा वाली कौन बात है बाबू यार, कब हम तुझसे पैसा खर्ची कहें? ना पगलवाओ भैया। ठीक है बाबू, कल यहाँ जोत दिया, हम जाए थे घरे। ठीक है, ठीक, कौनो दिक्कत ना है बाबू, हम रतिया बिरात चाहे जब जोत देबे। हाँ, ठीक है, ठीक भैया। हाँ। चलित है। ठीक है, ठीक। का कहे के बा जात में? पैसा के बारे में कही सोई कुछ। चलो चाहे जौन हो, लेकिन यकै सारे के जब हम नाम सुनी थे तो हमार खून खौल जात। सार तोहार जामल धान अगर ना जोत देन तो हमार ना बाबूलाल ना। अरे हे भैया, हे खदेरू भैया, रुको ही। का हो चार्जर? अरे कहा रे, धनवा बीवा डाले हो? बीवा डाले वाले हम। अरे तो हमहू डाल ले दियो पहले। ई का है भैया? अरे तू पिछले सलिया डाल दियो, हमार खेतवा परा रह गया रहा परती, तो अग्गी कहते हमें डाल ले दी तो। अब भैया जब हमरे खेते में आके तू ट्रैक्टर ले जाबो तो हमें बुरा न लागे, परती काहे ना रही बाबू, पहले काम कर लिया करो आपन तू। तब के का कहे भैया ट्रैक्टरवा का? ट्रैक्टरवा तो हम बाबूलाल का कह देने जोते के यहाँ भाई जोतवाए लियो, नहीं बाद में झिकझिक बाजी ना कियो, अगर हमार बिया बोएगा तो हम ट्रैक्टर हले ना दिया। अरे वो बहिरा बड़ा हरामी है भैया, काव कही अब कहे भर का ना है। का तोहरे सब साथे कौन हम पर किस बाबू? अरे तब की कहेन हमार खेत जोत दिहो। हाँ। और पता नहीं कौन मेर जोतिस, ओकरे बदिया में उनका एक दिन का बगलिया खेतवा रहा, मेढ़ियो तोड़ दिहिस। तब तू नाहीं जान पायो, सुनिन ना पाइस, कहो खेत जोत दियो, तो उ सुनिस होई कि मेढ़ जोत दियो। वह तो हम बताई, बीवा हम दइ दी, हमार बोवाई दिहो। हम कैसे बोवाई देबे यार, थोड़े कनवा में ज्यादा तेज चिल्लाबो तब सुन लियत है। अच्छा। हाँ। तो तहार बोवे अइहैं नहीं? हाँ, उ नहीं बोवे अइहैं, कहा है बाबू। कहिया अइहैं? काल का कहिन ही। तब ठीक है, हमहू बोवाई लेबे, और का जाई, हमहू धनो बीवा ले आई। बीवा ले आओ, पहले उनसे मिल लो, खेतवा तो जोतवाओ। अब असो कौन धान डलबो भैया? अब भौजाई तोहरे कहत रही कि बासमती डाल दियो। ना, एक वही पूछेन, अगले सलिया हमार धनवा मारि गए रहा, तौने से पूछे। नहीं, नहीं, तो बासमती ठीक होत है, डाल दियो और का। ठीक, ठीक। अच्छा, चली से। ठीक भैया, ठीक। हे, हे, उठ रे। हे भगवान, भाई सोवे नाहीं देत है तनिक भर। दिनों रात सोइबे करो, और कोनो काम है तोहरे लगे? नाही, तब कमाओ, तोहर बाप आके लिए जात है। नाही, तोहर बाप नरदाहे करे आवत हैं, हम नाही करी थे तब। बाप आप ले ना चढ़ो, ठीक है? हमार बाप ये खाए ना आवत है। तब ते चढ़बे हमरे बाप ले? हाँ, तो तू काहे कहत हो कि सोवत हो? कमाओ, क्या करत है? ज्यादा दिमाग ना लगाओ, नहीं तो पहिया के झापड़ लगाए पर दिमाग दुरुस्त होइ जाई। और जौने कमाओ करे, करे हो? दिमाग पगलवाई दियत है रे, वो हरामखोर है एकदम, कहाँ दाहिन तो बाँव बरे लागत है। तुमसे सभे पगलवाए जात है, इसे पता नहीं काव कहत हो। ऊंचा सुनत है यार, दिमाग खराब कर देत है ससुर। तोर दिमाग खाली खराब करत है। अच्छा, ज्यादा ज्ञान ना बताओ, ये पैसा बाकी है, तब क्यों, अब क्यों अगर जोत दी ना, तो ले जाए तू दिहो पैसा, तो समझ में आए कि कौन मेरे का दिमाग खराब करत है। हाँ, ठीक है, जा जरूरत पड़ी तो चली जाओ। अब बियवा लइके आया हो? घमवा में यहाँ कहाँ जाई बीवा लावे, संझक जाबे बिया लावे, बहुत तेज घाम है। हाँ, ठीक है, आ जाओ चाहे बस। हाँ, ठीक है, आ जाए जाई, गुस्साओ ना। ये बताओ, खाना पानी देबो कि खाली चढ़िन रहबो? बताई एक बात। हाँ। दाल भात बनाए रहे ना, तो बिलरिया जुठार दीस है। तहूँ से बड़ी बिलार कौनो आए के घर में रे, जोन जुठार के चली जाती है, ते नाई देख पावत है। अरे भगवान, भतवा है, सिर्फ दलिया जुठारिस है। तो कहो चटनी भात ले आई? नहीं, चटनी भात हम ना खाब, खिचड़ी बनाए डारो। अरे, इतना दोपहरिया देखत हो, कितना तेज घाम भय बाटे, हम ना जाए पाई बनावे। तो खाबे ना करी? तो चटनी लाओ, टमाटर के पीस दिखाई दियो। ना, टमाटर के चटनी हम ना खाब। एक काम करो, चार ठो रोटी बनाई लो, हम झर्रा लगाई लो। रोटी बनाई ली, रोटी तो और हमसे नाई बनी बनी। तब तुमसे का बनी, सत्यार में खाबो बस। सत्यार में नाई खाए थे, जाए थे चटनी ले आई और भात और खाओ। ये देखो, ये कौन जबरदस्ती हुए भाई? हम ना पसंद हुए, हम ना खाई चटनी भात, तो जबरदस्ती खवाइबो? 20 लीटर डीजल में यहाँ हो जाए चाही, तीनों चारों जन का जोत जाई। जय राम। हाँ, काम बहुत है शाहिद बाबू, का करी, परेशान रहित है यार। 20 मतलब लीटर डीजल मंगावे रहा, ना होत खाली होते तो जाग ले होते बाबू, हमार सबका खेत बारी जोत जात। जान तो भैया, घर में अक्सरुआ आदमी हन, कहाँ खाली हन हम? आए ना, कहा खेत जोत दियो। के हो? खेत जोत दियो। हम ना सुन पाएन भाई। खेत जोते का हमार भैया, खेत। अरे यार, कवन में चलाव रहा ट्रैक्टर यार, मर जइहैं कहियो सार। खेतवा जोते का। का कहत हो, कुकुर खोद डारिस? सही कहत है, बहिर आदमी बगली बैठ जाओ तो पागल कइ देत है ये बहिरे। भाई, ये सहित हमारी इतना रुपया बाकी पड़ा है ना, बहुत कचान जाइत है यार खेत वेत। और सुनो, अब की तुका बिया बोआवे को तो बाबू हमारे से बतायो, ठीक है? हम तोहार खेत जोत देब, नंबर एक जोतब यार, हमरे नहीं आए तोहार खेत वेत कोई जोत वोत ना पइहैं। तोहरे न लगाए ना वही खातिर भैया, खेतवा हमार जोत दियो। काहे, हमसे कोनो गलती होगो, हमसे ना जोतोइबो? खेतवा हमार जोते का है। अच्छा, खेतवा जोते का है? हाँ, हाँ, खेतवा है। या बात। तो वहीं तोरे बगलिया खदेरू का जोते जाबे ना, तो वहूँ तोहार जोत आई। हाँ, तो जायो तो देखियो, तब की नहीं मेढ़िया ना जोत दिहो। का गन्नो खेतवा पूरा उल्ट दी? परेशान ना हो यार, या गन्ना के बिया अगर उखड़ जाए तो बताओ हमसे, ठीक है? अब तो परेशान ना हो, अगर खाली हो तो डिब्बा दे दे, डीजल ला दो, नहीं जाओ, परेशान ना हो, हम ले आए, जाओ, जाओ। अरे भैया, हम खुद ही ना खाली हन यार। जाओ, जाओ, दिक्कत ना है, तोहार खेत जोत जाए। खराब कइ दिया था जाओ यार। चलो, कम से कम गन्ना जोते के भैया ठेका मिल गवा, जोत दिया को एक गन्नो, कुछ पैसा होइ जाए और डीजल उजल ले आए 20 टरा। तोहरे बल पे रही खेत बारी सब बिलाई जाई। हमार दिमाग खराब होइ गया तुमसे। का होइ गया रे भड़की हिस? का होइ गया? कौन मेर बिया लइके आए रहे हो? बीवा ठीक ठाक तो लाए ना भवा, का बीवा में का खराबी होइगा? खराबी ई होइगा कि अबहिन तक कुछ जर नाई लिहिस है। दबाई सही से? तब का, दबाए हम सही से। तब काहे नाई लिहिस? जाबे अब से दुकानी पे है, तब शिकायत करब कि कौन मेर का बिया दई दिहो। तोरे बल पे रही ना तो भूखा मर जाए परी। नहीं, भूखन न मरबो, परेशान ना हो, जाबे तब शिकायत करब उनसे। का भैया झूठा भाभी से लड़त हो? लड़ी ना है भैया, का बताई यार, बिया गड़बड़ दे दी सबकी बात। बीवे गड़बड़ दे दी? हाँ यार, केकरा खेल रहा तू? हमहू नहीं यस तो लायन, लेकिन वही हम जरैया तो नहीं करे ना। तब करबो तब समझ में आई बाबू। ये बताओ, बाबूलाल खेतवा तो जोत दीन। हाँ, तो खेत तो में बढ़िया जोतत है। अरे, तो वो खेतवा ना, गन्ना खेतवा हमार जोत दीन। तब बतायो ना रहा कि बिया खेत जोते खाए। वह तो हमसे गलती भवा, वका बताया ना कि भैया बीवक जोते खा, कुछ समझिस गन्ना का। गलती तो तू करबे के हो बाबू। हाँ, गलती तो हम करबे करेन भैया, जोन खाली खेतवा वसे कह दिहन। अरे भैया, वो इतना बड़ा सनकिहा है कि ओका पूरा विस्तार से बताए का हो, तो डराने रहित है हमके कुछ गड़बड़ ना कह दिए। अब अगले सलिया मेरिया सफाई, असो गन्नवा सफाई रही सी। अब का करबो, तमाम भर्ती लाग रहा गन्ना ना जाए, यहाँ चला गा। का करी भैया, कुछ समझ में ना आवत है। चली थे हमार। चलो बाबू, का कह सकत हो, देखो, यह कही था कि बहिर सनाका है, तब तो कहते कि अरे तोहरे निगाह में तो सब बहिर सनाका रहते हैं। अरे तोहरे लोग के बहिर सनाका मिलत, हम तो नाई मिली ना आज तक। अबही नाई पाले परी हो, जहिया पाले पर जाबो ना तो समझ में आए कि बहिर सनाका होत कौन मेर के है, तुमका का पता है, ठीक है? ओहो, हमें तो लागत है वसे ज्यादा नहीं सनकिहा है। वो सनकिहा ना है, गांव में सबसे दिमागदार लड़का रहा, तुमका का लागत है? कहीं खाली खेतवे जोते थे, तब जौन समझ में आए, जौन जोते हुए। अरे भाई, तब क्यों गन्ना जोतवाई? बताओ, मने को गन्ना लाग रहा, इतना बड़ा बड़ा गन्ना लाग रहा, और तमाम भर्ती बेचारा लगाए रहा, मोटर लगाए लगाए सींची सका, और मारे नक्के बाजी में जोत खत्म कर दी। तब का करी? तब का करी? हाँ। ऐसा है, जब पाले पर जाबो तब समझ में आई। अब हाँ। मिले है कि ना बस एको बाजी? हम ना मिले एको बार। तो ठीक है, वही जोत का है खेत, पैसा मांगे, अब सी घरे आई तब समझ में आई, मिलो। तो ले जाओ, ओकरे घरे दे आओ। ना, ओकरे घरे हम ना दिए जाब। अब सी आवे, कम से कम मुलाकात कर लियो तो समझ में आई कि कौन मेर होत है। ये कौन बात है? अरे देख ले तो बहाना भाई। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। हाँ, ठीक है। कई रुपए दे के गए? 3 2 5, 2 7, 2 9, 2 11। 1100 रुपया दे के गए। 1700 बना रहा, 600 रुपया इनके बाप दे हैं। आवे दे सार के दोबारा हमरे लगे आवे काम से, तब बताई थे इनके, हम उल्टे सीधा काम करब तब समझ में आई। का भो भैया? का हाल है भैया? ठीक है हमार सब, आपन बताओ। का हो, ना बढ़िया जोता है? अरे तू हम खेत जोते के ना, धान के खेत, तू गयो गन्ना का जोती आयो है। ना बाबू, यस ना करो यार, पैसा हमें हर हाल में चाहिए यार। देखो, 2 दिन बाद दियो, लेकिन ई ना कहो हमसे भैया कि पैसा है ना हमरे, ठीक है? लाओ, जौन हो जौन दे दो, बस बात खत्म करो यार, जौन होए बाद में दिया करो आपन। फिर सार वह वाला हाल करे लाग, हम 1 रुपया ना दियब तुहैं। हम तुहैं 1 रुपया ना दियब, जौन करे को कह लियो। काव करे जात हो? बियाह ठाने हो का? कहे था हम तुहैं 1 रुपया ना दियब। काहे ना देबो बाबू? पैसा काहे ना देबो हो हमें? हम तुहैं धाने खेत के है ना, तो हमार गन्नवा पूरा गयो सपार आयो। गन्नवा? अरे यार, तू हमसे खाली खेत के नाव लिहो रहा भैया, ठीक है, हम खेत जोतिया ना, हमें पैसा हर हाल में चाही। अरे तो हम कहे ना, खदियरुक बगलिया जौन है, वका जोता खा, तो तू उधरिया वाला जोत दिहो गन्नवा हमारे, यार, ये कौन बात होत है? यार देखो, तोहार बात हमरे पल्ले ना परत है, ठीक है? हमें कुल मिला के चुपाई मार के रुपया दियो और हम कुछ ना जाए। हम 1 रुपया ना दियब, जौन करे खो जाओ, कह लो, उल्टे तू दियबो अब। यार रुपया तुका दिए के परी भैया, ठीक है? रुपया तो हम अपने बाप के ना छोड़ी थे, तोहार का हो यार? पैसा दे दियो बाबू, तब ओकरे बाद मैं यहाँ से जाओ। ई सारा ना समझाओ, हम बहिर सनाका ना है, ठीक है? पैसा संझा भरे में हर हाल में हमें चाही, अगर ना दियो तो फिर तुही जानियो। 1 रुपया ना देबे, जाइत है। तो पूरा खेतवा तो तोहार नाश के आइब हम। अब से हम तुम्हें बंद कराई देबे, जो अब से जोते गयो हमार खेत तो। चुपाई मार चला जाओ, संझा के रुपया हमें दे दियो, ठीक है? चुपचाप जाओ यहाँ से तो। ओ देखो, हमसे खाली खेत कहीं तो हम भाई जोती आयन। अब वो गन्ना की ही कह के गए रहा भाई कि गन्ना खेतवा जोते खाए, हम जोती आयन गन्ना। अब आए यहाँ कहते हम धाने कहे ना, हमें का पता भाई तोरे धान बोवे के कि नहीं बोवे के। वो देखो रुपया देखो तब ऐसे ही करत। ठीक है, संझा भर में ना दियो तब बताए तू का हम। वो देखो। अइसन काम अब हमें बर्दाश्त ना है भैया। चली खदेरुआ से पैसा हम मांग लिए ही लागे, ना बाद में कह दी कि भैया गलती के हो। ई न्याय तू कह दी जहाँ तो हम बर्बाद हो जावे। भैया पहले पैसा वसूली जे जे बाकी है, ठीक है, पहले खदेरू घरे चली, ना बगलिए हैं, कह दें कि तू हमरे साथे भाई गलत काम कइ देहो, हमरो खेत उल्टा सीधा जोतिया ना, पहले पैसा वसूल के लाई। ए खदेरू भैया, जोताई पैसा दियो तो हो फट दे लाओ, ना बादी में तू कहबो कि हाँ भैया हमार साथे गलत कया हो। लागत है इनके लोग का बहिर है, बहिर है, कहाँ बहिर देखात है? पैसा चाही? खदेरू से कह दे पैसा दे, पैसा। जाओ संझा का, हम कपड़ा तैयार करी था। सही? हाँ। हमहू तोसे बहुत प्यार करी थे। अरे बाप रे बाप, लागत है सही में ये पागल है। प्यार नाई कही था। का होएगा बात? अरे तू परेशान तनी बनो, खदेरू माने हम कुछ ना है समझे थे, ठीक है? तू खाली तैयार हो बस, हमहू तोसे प्यार करते, और तू हमसे प्यार करती तो भाई कौनो चीज का डर, ठीक है? हम तो कही थे ना कि खदेरू ना रहा है, बस हमरे भाग चली, हमरे ट्रैक्टर है, खेत वेत सब कुछ हमरे, कौनो चीज का दिक्कत ना है, ठीक है? का ताकत घर में है, जब वो निकरी है बाप जुरता पैसा मांगे लाग, कह देब हमार पैसा दियो भाई। अरे हमार बतिया तो सुनो। तू काहे परेशान होती हो, आखिर ना समझती हो हमार बात? चलो तू हमरे साथे चलो, तोका बाजारी घुमाए लाई। हमार हाथ ना पकड़ो। पता। संझक आयो, पैसा लिहो, जब वो आई जइहे तब जाओ। तब तू प्यार करती तो पैसा कौनो दिक्कत ना, हम छोड़ देबै। ओहो, सही लागत है, पगलवाई दी है। पैसा के लिए तू टेंशन ना लियो, हमरे साथे आओ, चली बाजारे घूमे, चलो। नाहीं, हम नाहीं जाबे कहूँ, तू जाओ, हमरे घर से जाओ, वही है संझक तो हम कह देब, ले जाओ पैसा दे आओ। का? पैसवा। तो हम तुझसे एको जबान कहन कि तू पैसा दियो भाई, जब तू हमसे प्यार करती, हम तुझसे प्यार करते तो पैसा खत्म। हम तुझसे प्यार वार नाहीं करी थे, ठीक है? तार दिमाग खराब है। तो हम तो कहते वैसे सारे ना करे, वो बहुत हरामी। चला जाओ ना, उन्हें बुलाई दियो अपने। का कहा थे हो? हमें कुछ खाए पिए के ना है, ठीक है? तुका खाए को तो चलो हम तुका बाजारी खवाए लाई, चाहे जाओ। का खाबो? टिकिया खाबो, चाउमीन खाबो, जौन तुका खाए मन कहे जौन हम खवाए दे। चलो उठो, उठबो। ज्यादा हमार दिमाग ना सनकाओ ना, उठाए गुम्मा मार दियो। चुम्मा? हम और सोचत रहे। लाओ दे दे, ले, ले, मुंह बंद किया, आँख बंद किया, ले। अरे हम का बताए, अब झपड़ियाई दे तू, हमार दिमाग खराब करे है। दियो, दियो, जल्दी दियो, जल्दी दियो। जब तक चुम्मा ना दे देबो, हम आँख ना खोलब। अरे खोलो अखिया, चुम्मा दी, चुम्मा दी थे, चुम्मा। खदेरू बाबू। हाँ। पैसा लाओ, पैसा। चुम्मा नाहीं चाही। आय बाबू। चुम्मा नाहीं चाही। नाही बाबू, ऐसन कौनो बात ना है। पगलवाए दिन तब से आके एक घंटा से। नाहीं, तू तो कहा रही बहिर सनाका माने कुछ नाहीं हुआ था, तू खुदे बहिर हुआ, वो तो ठीक ठाक आदमी है, यह हुआ बहिरा। हम ना जाने इतना बहिर है कि कुछ नाहीं सुनत है। तो कुछ नाहीं सुनात है, तो चुम्मा देबो? हाँ बाबू, पैसा कह दो, नहीं दे दे, कौनो दिक्कत हमें थोड़ी। हरामखोर, तू पैसा मांगे बहाना है कि हमरे मेहरारू चुम्मा मांगत है, चुम्मा मांग, चुम्मा मांग, चुम्मा मांगत है साथ। नहीं भाग के गयो। अब काम है बाबू। तो हाथ सफाई ले रे, हाथ सफा। हाँ, सही में बहुत दिमाग। आई। चुम्मा मांगत तो भाग रे, भाग। हम जानत रहन तोरे सब ना, वो साला पैसा दे पाए, ऐसे किसी तरह से फालतू मारत है। हाँ, सार। पैसा नहीं देबे हम, दुआ ठीक है। हाँ, पैसा नहीं। FIR कह दे तोरन के नाम। जाओ, जाओ, तू FIR कह दे, तो अपने मेहरारू खड़ा के हम छूट जाए, जाओ। नहीं तो तोरे मेहरारू हम का कर लेके जाए, हमें पैसा से मतलब है, हमारा संझा तक पैसा दे दे। खत्म।